नमस्कार दोस्तों, मैं राम किशोर। स्वागत है आप सभी का हमारे चैनल किशोर की कविता में। दोस्तों, आज जो हम आप लोगों के लिए कविता लेकर के आए हैं, वो हमारी एक अवधी कविता है। और इससे पहले हमने आप लोगों को एक कविता सुनाई थी, जिसका शीर्षक था "स्कूल ति नाम कटावा है"। और उसी प्रसंग को ध्यान में रखते हुए हमारी ये दूसरी अवधी कविता, इसका शीर्षक है "पढ़ि लिखि कइहाँ का करिहो"। तो प्रस्तुत है हमारी ये कविता कि करौ किसानी हर जोतौ तुम, पढ़ि लिखि कइहाँ का करिहो। कि करौ किसानी हर जोतौ तुम, पढ़ि लिखि कइहाँ का करिहो। जब दिन भर अवगुन रमे रहे, तौ ABCD का पढ़िहौ। कि करौ किसानी हर जोतौ तुम, पढ़ि लिखि कइहाँ का करिहौ। जब दिन भर अवगुन रमे रहे, तौ ABCD का पढ़िहौ। पहला बंद है और इसमें पिता पुत्र को समझाते हुए कहता है कि अब आँखी मीसिक दौरे तुम, जब 8 बजे उठ पाए हो। कि अब आँखी मीसिक दौरे तुम, जब 8 बजे उठ पाए हो। और उल्टा सीधा खाइ लेहो, अब स्कूलई का धाए हो। कि अब उल्टा सीधा खाइ लेहो, और स्कूलई का धाए हो। तो कुल्ला दतून आँखी मुँह धोई, काहे एहसान जताई रहे। कि कुल्ला दतून आँखी मुँह धोई, काहे एहसान जताई रहे। हम पढ़ै पठावा चही तुम्है, काहे तुम हमै पढ़ाई रहे। कि हम पढ़ै पठावा चही तुम्है, काहे तुम हमै पढ़ाई रहे। तो हमका आँखी ऐस देखावतु, ओ मालूम होइगा हम का तरिहौ। करौ किसानी हर जोतौ तुम, पढ़ि लिखि कइहाँ का करिहौ। अगली पंक्तियाँ हैं कि हम विद्यालय का भेजित हन, वे गुल्ली डंडा ख्यालत हैं। कि हम विद्यालय का भेजित हन, वे गुल्ली डंडा ख्यालत हैं। हम कहित है देखु किताब खोलि, हमका कटु बोली बोलत हैं। कि हम कहित है देखु किताब खोलि, हमका कटु बोली बोलत हैं। तो मालूम होए रहि जइहौ अनपढ़, और दादा का नाव डुबइहौ तुम। कि मालूम होए रहि जइहौ अनपढ़, दादा का नाव डुबइहौ तुम। हम हाड़ तोड़ मेहनत करते, अबहू ना पढ़ि लिखि पइहौ तुम। कि हम हाड़ तोड़ मेहनत करते, कि अबहू ना पढ़ि लिखि पइहौ तुम। तो अबही तो बाल अवस्था है, कि अबही तो बाल अवस्था है, तुम भरी बुढ़ौतिम का करिहौ। करौ किसानी हर जोतौ तुम, पढ़ि लिखि कइहाँ का करिहौ। अगली पंक्तियाँ हैं कि स्कूलम काम मिलै तुमका, कबहू तुम ध्यान लगाए हौ। स्कूलम काम मिलै तुमका, कबहू तुम ध्यान लगाए हौ। और तुम ऊट पटांग बात कहिके खाली हमका भरमाए हौ। कि तुम ऊट पटांग बात करिके खाली हमका भरमाए हौ। तो पढ़ि रहा सुरेशवा घर अपने, कि पढ़ि रहा सुरेशवा घर अपने, दिन रात रटई कापी किताब, और सब तुमरे खातिर त्यागे हैं, पाई पाई का है हिसाब। ये सब तुमरे खातिर त्यागे हैं, पाई पाई का है हिसाब। तो जो नाई सुनौ हमरी बातें, कि जो नाई सुनौ हमरी बातें, आगे चल के तुम भरि पइहौ। करौ किसानी हरु जोतौ तुम, पढ़ लिख कइहाँ का करिहौ। करौ किसानी हरु जोतौ तुम, पढ़ लिख कइहाँ का करिहौ। अगली और अंतिम पंक्तियां हैं कि होत भोरहरे उठ जाओ तुम, दुई चार घड़ी पढ़ लिया करो। कि होत भोरहरे उठ जाओ, दुई चार घड़ी पढ़ लिया करो। और जब 4 बजे कौआ बोले, तो अपनी नींद तज दिया करो। ये जब 4 बजे कौआ बोले, तो अपनी नींद तज दिया करो। तो यह बालकपन की उमर चले, लेव गुरु ज्ञान सिर आँखिन पर। कि यह बालकपन की उमर चले, लेव गुरु ज्ञान सिर आँखिन पर। और पढ़ लिख बन जाओ भले मानुष, पढ़ लिख बन जाओ भले मानुष, और चलो सदा उन्नति पथ पर। तो नहीं ग्वाबर वाले गुजवा सम, कि नहीं ग्वाबर वाले गुजवा सम, और गोबरई मा तुमहूँ रहि जइहो। करौ किसानी हरु जोतौ तुम, पढ़ि लिख कइहाँ का करिहौ। कि जब दिन भर अवगुण रमे रहे, कि जब दिन भर अवगुण रमे रहे, तौ ABCD का पढ़िहौ। करौ किसानी हरु जोतौ तुम, पढ़ि लिख कइहाँ का करिहौ। करौ किसानी हरु जोतौ तुम, पढ़ि लिख कइहाँ का करिहौ। बहुत बहुत धन्यवाद। आप लोगों को हमारी ये अवधी कविता पसंद आई हो तो कृपया लाइक करें, शेयर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करें। बहुत बहुत धन्यवाद।